देखा, तोसी हम सब ना फ्री में नाय मांगत है, ठीक बा? तू हमार हिप हॉप वाला डांस देख ले, ओकरे बाद हमका से दे, हमसे चला जाई। चला। तो हम खुद डांस करके दिखाई दे, तू हमें नहीं, हमार हिप हॉप डांस देखा, हिप हॉप डांस इंडिया में केउ नाय कर पावत। अरे हिप हॉप जिन करता, हाथी वाला डांस करता। देख, पहले हमार बात कान खोल के सुन ले। हुआँ चलत बाटे कौनो आलतू फालतू काम ना करे, जेकरे दुआरे जवन पाए, तुरंत बोरिये तान के अंदर धइले, हाँ? ठीक है बाबू, ठीक बा। हाँ, ठीक नाहीं बाटइ, ज्यादा कबर कबर बोला जिन। ठीक है बाबू, जितना कहबा हम उतना ही करब। आओ। लैला मैं लैला, ऐसी मैं लैला। फालतू वाला काम करे लगे, हाँ? फालतू वाला काम करे लगे सारे तू। भाई, के कह रहा गाना गावे क्या? के कह रहा? अब बाबू गाना ना गा सकित। गाना गाओ तब ठीक है, कि साइकिलिया तेज ठेलते रहे, देख पलटी के करे फूट गई। एक काम करा, फेविक्विक लावा ना टेप लावा, अपने जो ना मुँह पे चपकाए रहा, कुछ बोलब ना, सिर्फ जो ना इशारा से काम करब। अरे बेटवा, हम एका नाई कहते कुछ जिन बोला, लेकिन आलतू फालतू ना बोला। हर कोई मुझसे मिलना चाहे अकेला। ए, पीट दे भैया, बस एक चम्मा राजन नचनिया ना होई अपन से, अपन से ही मांगे वाले। मांगे वाले हाँ, लेकिन जेकरे दुआरे चलबा, जब गउबा, बजउबा, नचबा, तब प्रसन्न होइके और ज्यादा देंगे। हाँ, देख काम कर, तुहिन गाया, तुहिन बजाया, तुहिन नाचा। तू हाव ले ले बाल्टी, ठीक बा, डंडा से ढम ढम बजाया, हम जो है नाचब गाउब। अब फालतू बकवास ना कर, चम्मा चल। चला। लैला मैं लैला। ए, केउ बा घरे में? जे होए घरे में जल्दी बहरे आवत तो, आवत तोहरे दुआरे केहू आए की बाटे। आवत जा। केहू बा हो घरा में? तोरे बोलावे तरीका नाई बे बाबू, तोरे बोलाए केहू ना आए, ठीक बा? तब तू ही न बोलावा। हम बोलाई? हाँ। अरे रात भर सैया हमर बाढ़े टेम्परेचर, अरे रात भर सैया हमर बाढ़े टेम्परेचर, जब धरावेला थ्रेसर, तू धरावेला थ्रेसर, अरे रात भर सैया हमर बाढ़े टेम्परेचर। देखा, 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 हमका देख के आई गइन। का भैया, तू सुबह के यहाँ कथा पे तू आई हट गया? अरे अम्मा, हमसे ही मांगे वाले, तोरे यहाँ जौन कुछ बना होई। हे, हमसे ना यही मांगे वाले, तू हम मांगे वाले, हमें तोरे साथे। मारब सारे एक रापटा ना, कहे रहते अपन मुंह बंद रखे। ठीक बा। हम दुन्नू जने मांगे वाले ही, तोरे यहाँ जौन होई कुछ लेके आके दे दे, धूड़ी, तिलवा, लाई, गट्टा लेके आके दे दे अम्मा। अरे हट्टी कट्टी दे आई बा, कतौ काम धंधा करे होता, ई का हुआ मांगे वाला सिस्टम खाने यहाँ? उ का है ना, हमार से खानदान ही करत चलावत बाटे। देखा, अगर प्यार से मांगे बना देबू ना, तो हमका सब फ्री के ना चाहे, ठीक बा? हमका अगर कहबू, गाय देब, बजाय देब, नाच देब, तब दे दू, हमका मेहनत की चीज चाहिए। ठीक बाटे, गावा नाचत जाए, एक तनी सुनाई दे बढ़िया गाना। चल गाई। हाँ, गावा। गोरिया हो, तू बिछावा बोरिया, हम सब बैठी। अरे भैया, ई कवन गाना गावत? हम मूड़ पिराए लागे तोहार गाना सुन के। ई गाना बढ़िया नाई बे? नाही। तब कौन गाना सुनाई? अरे, कोनो मजेदार गाना गावा। गोरिया चाँद के अजोरिया। जियो बेटा, जियो। नियन गोर लागेलू। तोहर जोड़ केहू नइखे, तू बेजोड़ लागेलू। ए, ए, तू बाप बेटवा मेहरारू देख के छिनरात हत गे, ऐसन ऐसन गंदा गंदा गाना गावत है। ए, हमसे छिनरा ना होई। हाँ, तो का हुआ? हमसे भिखमंगा ही। अरे, बढ़िया भजन वजन गावा, कीर्तन उर्तन कर, ई कुल का लगाई जब नहीं ठीक है। बढ़िया बढ़िया खाने है यार। आजकल के भजन सुनत है यहाँ। देखा, हमरे से के कौनो शौक नाई लाग बा गावे बजावे, ठीक है? हमका से लावत है, हमसे जाई। हाँ, देखा, हमरे गाय से आई गई ना। हाँ, अगर तोरे गाय हर जगह मिले लागे ना, हाँ। तो पूरा दुआरे गाय, हाँ? हाँ। अब नचबो करे। हाँ। लड़किया आधा आधा खोल खोल खाई पानी पी जाए। अरे, पहले ई बतावा अम्मा, का? एमे हमार बेटवा खाए का हम खाबा? अब पहले शरीर देख के दरिच के। अरे, तो का करी, शरीर देख के अपन घर दुआर तो हो सकते जी, आधा तो खोल हम खाए पानी पी ले जाया। हमसे तो ये पानी पिए ना आए, ठीक बा? हमका तो एक तगड़ा चाही, ज्यादा चाही। हाँ, तो तगड़ा हमरे हियाँ ना आए। अब बोरिया का करे लाई है हमसे? जब तक लेके आए के देबू ना, तब तक तोहरे दुआरे से हमसे ना जाबे। हाँ, लेके आवा तनी खड़ा। जल्दी लेके आवा। बतावा ले, इतना बढ़िया हमार बेटवा नटई फार फार गाय सा एक धूड़ी देत हईन। धरा ला, धरा, लेके जा। बोरी में रखा, बोरी में। रखा। ई बतावा, हाँ। ई इतना तुझमें मांगे जाते तू का करे जात है? बेचत है, बाबू हमारे का बेच के ना पैसा ले लेते। चुप सारे चुप। जान जानत बाटू अम्मा, हम से गरीब आदमी है, खाई थे, अपन पेट पाली थे। अब बाबू तू का झूठ बोलता, जानता हूँ हर साल ना पूरा गाँव भर मांगत है ना, जवन कुल सामान पाए रहते हैं ना, गेहूँ, चाउर, लड़ुआ, ढूंढी ना, कुल बेचत हैं बाजारी में, बेच के ना पैसा ले लेते हैं, थोड़ थार रखत हैं घरे खाए बरे बस। हे, हमार तो अरे, ए अम्मा, ई पागल है, ई पागल है, एका सारे कुछ नहीं पता बाटे, एका सारे कुछ नहीं पता बाटे। हम से खाई थे, अब बतावा गरीब आदमी के कहाँ से पाउब? ई नाते सबके दुआरे दुआरे मांगी था, मांगी था। चला ठीक बाटे, अब दे दिहे ना। देखा, तू सैगर दे दे है ना, यहीं से हम खुश हो, प्रसन्न हो गया ही, तोका एक डांस और एक गाना और सुनाओ चाहते ही। अरे तू रह जा अपन डांस। नहीं, अब की बार बढ़िया गाओ, पक्का तोहार कसम। हमार कसम खा दा, मर जाई जहिया। मरबू ना तू, बस एक बार हमार तू डांस देख ले, पागल हो जाबू। देख ले, देख ले। चली? हाँ। अरे एक से बढ़ के एक देखानिन भैया, कसम से माल तोरे ससुरारी में, रसगुल्ला के फेल करत बा सड़ुआइनिन कई गाल तोरे ससुरारी में। ई ससुरार है तहार सभे के? का जानी कैसन कैसन मनई आई जहिया आई हन मांगई खाई, थिया ससुरारी और सड़ुआइनी गाल देखत हन। तोहई सारे हम समझाए रहे ना, कुछ उल्टा सीधा बोला ना, लेकिन तू अपने आदत से बाज ना हुआ, बोल तो दिया, मेरे को रपटा रही। बाबू, हम का उल्टा सीधा बोले राजू, जौन सही वही बोले है। तू बेचता ना खिचड़ी, बेचता ना तू। नहीं, एक काम कर, तै सारे लौट जे, लौट जे, हम जावा अकेले ही मांग लेबई। तू अच्छा ईमानदारी से बतावा, हर साल मांगा था, मांगे बा, बेचता ना तू। हाँ, बेची था, बात अलग है, लेकिन केहू के सामने ना कहा करा के बेचत हन, अगर बेचत कह देबा ना, न देही। तू कह रहे उल्टा जिन बोला, झूठ जिन बोला, हम सही सही बोले हैं। अरे सरवा, तोहई सारे समझाओ, मतलब है भैंसी की चड्डी पहनाओ। एक काम कर, तै लौट सारे, हम अकेले ही मांग लेबे। ठीक बाबू, हम गूंग बना रहब, हम कुछ ना बोलब, ठीक बा? हमका लेकिन लियाए चला। लियाए चल तो बाटी, लेकिन कुछ बोला ना, ना। अब बाबू बिल्कुल हम गूंग बन जाब, हाँ, गूंग हो जाब। हाँ, चल, आओ, आओ। ठीक है, चला। आओ। दबदबा था, दबदबा है, दबदबा बना रहेगा। ससुर के नाती दबदबा बनवत बाटेन, बाप गल्ली गल्ली भीख मांगत बाटे, बेटवा सारे दबदबा बनवत बाटेन। बाबू, तू भीख मांगता, हम ना मांगत है, ठीक बा? हमरे साथे तहूँ बाटे रे, हाँ? हाँ, तोरे साथे तोहार हेल्प करे आई, ठीक बा? हम भीख मांगे नहीं आई। हाँ, चल ठीक है, साइकिल ठेल। साइकिल ठेल? हाँ। उतर के पैदल ले चला, ठीक बा? तोहार नौकर ना होई। अरे सारे, हम थक गई। थक गा? हाँ। तो का हम ना थके, तोरे साथे हम आऊ बाटी। चला सारे, हाँ। तोहरे नाई बेटवा भगवान केहू के ना दे। चला। अरे रुक जा, तीरा ना रेस होई के हा। के बा मड़ही में? मड़ही में केहू बा के मड़ही के फूंक देई। निकरा जल्दी बहरे। जल्दी निकरा, हमार डांस देखा। अरे तोर बाप बना मड़ही के फूंक देबे रे। अरे देखा बिटिया, हमसे यही मांगे वाले, एक खिचड़ी के दिन या खिचड़ी के एक दिन बाद हमसे आइस मांगे, ए तोरे ये जवन कुछ होय, लइके आइके हमरे बोरिये में डाल दे। अगर तोहरे बोरिये में कुछ होय तो हम आई दे, ठीक बाटे, हमरे खियो कुछ बाटे नाई दे बरे। हाँ? ए तोरे ये खिचड़ी नाई बनाई जात का? हमरे ही खिचड़ी नाई सब। देखा, तोसी हम सब ना फ्री में नाई मांगत है, ठीक बा? तू हमार हिप हॉप वाला डांस देख ले, ओकरे बाद हमका से दे, हमसे चला जाई। चला। तो हम खुद डांस करके दिखाई दे, तू हमें नहीं, दे दे। हमार हिप हॉप डांस देखा, हिप हॉप डांस इंडिया में केहू नाई कर पावत। अरे हिप हॉप जिन करता, हाथी वाला डांस करता है। बस, बस, हो गया? बस करा भैया, बस करा, हम ना देखा। हो गया? ए भैया, जा हटा दूसरे दुआरे जा, हमरे खी कुछ ना। अब लाओ दा। ए, सुना, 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 जा लेके आवा, दे, जा। भैया कहते हमरे खी खिचड़ी ना साथ, हमरे खी खिचड़ी केहू ना मनावा। काहे के? तुसे विदेश से आई हो का? हिंदू न हो का? अरे भैया, हम तो हिंदू है, लेकिन खिचड़ी के दिन ना तो हमरे फिर? नाना मरी गए रहने खातिर हमरे खी कुछ हिंदू धर्म में खिचड़ी मनावा जाथे, लावा दा, बहकावा अरे ना। भगवती लूट कहते हमरे नाना मर गए रहने, खिचड़ी के दिन ना सहता है। तोरे नाना, तोरे ननियोरे में मरा है ना, हिंद क्यों ना मरा, लावा दा। अगर ज्यादा दिमाग खराब करबा ना, देखत हा, मार कनो सनो झन्न होई जाए। हियाँ के मरा, तोरे पापा मरा है ना? समझाए ले का। देखा, फालतू बकवास ना करा, अच्छा मार जा खिचड़ी लेके आवा। अरे भैया, हमरे खी ना बनब, कहाँ से लेके आई बताओ, कहाँ से लेके आई? अपने घर से जबरदस्ती उठा के ले आई, दूसरे घर में डाका डाल दे। पहले सुना, सुना हमार बात। हाँ। अगर खिचड़ी न देबू ना, हाँ। तो हमरे बाबू जौन है ना, हाँ। बेच न पाइए। साइगर हो जाए तो का बेचत है ले जाए के, कम हो जाएगा न देबू तो। का कहा? के बेचत रे, के बेचत है, के बेचत है? मारब सारे जवान बोरी ने, मुँह तार फाट जाए। मतलब तू से दुआरे दुआरे खिचड़ी मांग मांग बेचत है, बतावा, ई खातिर मांगे आवत है? मतलब, मतलब ना देखा, चो मार के लेके आवा। हाँ, लेके आवत है। तू सारे ज्यादा बोलत है, एक मुँह को मारब ना, तहार दाँत टूट जाए, बरधा ससुर के नाती। का ठीक में ना बोलबे? हाँ, ला भगी पकड़ा। ई बतावा, केस खिचड़ी तू बाहरे से लेके आ, तू घर में से ना लेके आऊ है? अरे, हमरे माई एक जने के देता है ना, वो कुकुर जो छाड़ दे रहा है, हमरे माई ठेलियो में टांग दे रहे, नड़ेक लगा लेके आ, तब तोहके सेक दे दे। भैया, पहले बतिया सुन लेवा करा, जौन भकोसई लागत है तुरंत। कौनो दिक्कत ना, ये बोरी में डाल दी। हम तबो खा लेब, हम कुकुरे जुठारो खा लेइत है। तू कुकुरे के परिवार से हबई करा। चल जाइए अब। हाँ, चल अब। ठीक है। नहीं रहवैया, का खा दुई रात? रास्ता छोड़ा, रास्ता छोड़ा। अच्छा, अच्छा। बाबू हो। हाँ। ये बतावा, क्या कुकुरा जुठरवा ले ली है? ससुर के नाती जब अपना कुकुरा जुठरवा चापा तब ना जाना है। सारे ने तो हमें कवन खाए के बाटे यहाँ, बेचैन के बाटे, जौन बिचाए बेचब, नहीं बिट्टी खिए भेज देबै। बहुत सही दिमाग लगाया जानते हैं। अगर हगा मूते में बूड़ा रहा, चाहे कुकुर जुठारे रहा, चाहे जैसे रहा, ओकर ले ले, लाइक बा बेचैन के ना। हाँ यार, का बात हमें से पैसे कमाए के। लेकिन हम तो खाए ले। खाए ले, कौनो दिक्कत वाली बात न होई। अब के बा भैया घरे में? दादी, नानी, माई, काकी, बहरे जल्दी आवा, तोहरे दुआरे भिखारी आइक बा। आवा ये जान हमर मूसर लैला, आवा ये जान हमर बैगन लैला। अगर देख तोर होई गयो शांत रह जानेंगे, तो सारे फिर मार खियो बे दूसरे दुआरे, उल्टा सीधा गाना गावत बाटे। ना बोला। हाँ भैया। ए भैया, ई बतावा, तोहरे ये खिचड़ी मनाई जात है कि नहीं आई? हमरे यहाँ भैया खिचड़ी ना है साहब। पूरे गाँव वाले सारे आज ही मरा रहन का? का करी? चाहो मनाई जात हो, चाहो ना मनाई जात हो, एमे लेके आए कुछ डारा। अच्छा। हाँ, एक बात बतावा, हाँ। तोरे घरे में केहू मेहरारू उहरू ना देखात बाटिन का? अपने नैहरे गई हैं। ओहो। हम सब जानते हैं, तोहरे हाथे भीख न लेब, ठीक बा? हम सब मेहरारू के गोर गोर मुलायम मुलायम हाथों से भीख लेब। अरे तो जा अब हम गाँव के मेहरारू लइ आवे भाई। आपन मेहरारू ले आए क्या हुआ है? अरे हमार मेहरारू यार गई बाटे, कहा तही जौन है अपने नैहरे, तब कहाँ से आई ओका लइ आवे? तोहार ससुरार कहाँ है? वहीं बताओ, हमसे वहीं जा मांगब। अरे तो सारे अगर 376 लग ना, मार के गड़िया के तोहर चमड़वा ना खोल नहीं, हमेशा जब देखा तब साला, ए, छिन रही, छिन रही। मतलब 376 चलते भीख मांगे मन भिखारी? हाँ। कहाँ से इनका पकड़ ले आया है अरे फ्री में? पकड़े ना, पैदा करे बाटी। अच्छा, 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 बाप है। नहीं, हम एकर बाप ना होई, हमार बेटवा है। हम इनकर बेटवा ना होई, ये हमार बेटवा है। अरे बरधा सारे, हम तोर बाप, ते हमार बेटवा। नहीं, नहीं, हम तोहार बाप, तू हमार बेटवा। देखा भाई, ये सार बरधा है, एकरे अकिल बाना है। तू लेके आवा कुछ डाला। यार, लेकिन दोनों जने दिमाग का भारी लागत है। नहीं, सार ज्यादा भारी है। एकर वजन 70 किलो, हमार वजन 35 किलो। चला ठीक बा। हाँ, लेके आवा, जल्दी लेके आवा। जल्दी से लेके आवा। आवा ये जान हमार टमाटर लैला। अगर तहार सब्जी मंडी होई के होई ते कुछ हम दूसर कुछ कही। बरधा सारे बहुत ढेर देत बटा यार, कम त नाई बे। बरधा का आँखी से डूढ़ी बे। हाँ। ओकरे बाद तिलवा जान लेहा, एकदम कुकुरे के जवन आँखी होत वैसी बे, नान नान। छेड़ी के लेड़ी नहीं त लाई बे। अरे यार, लाई दमदार रहे ही भैया। तोरे गाँव वाले जानते हैं बाबू, हो ज्ञान चालाक। हाँ। जानते हैं भिखारी यहीं मांगे ने, तो वहीं पर छोट छोट बनवावत हैं। एक काम कर, रिवर्स गेर ले, इन्हां सारे अपनों से बड़ा भिखारी हैं। एक काम करा जानते हैं, अगले साल तू आया ना, हमने ये मांगे, तो कहते हम से देबे, ठीक है? अच्छा। हाँ। चला आया टाइम से। हाँ। ठीक बा। एक बात बतावा, हाँ। अब तहार ससुरार कौने गाँव बा? हमार ससुरार नेहुरा मारीपुर बा। ओहो, उमरी बाटे। चल उमरी एकरे मेहरारू पटावे, रिवर्स गेर ले। चला।